कितना बढ़िया हवा बा। हियाँ तो हमका घामे में खड़ा कराए है, हुआँ करी घाट वाला भात है, हियाँ का मुर्गा अइहैं ना, चलो वहीं बगिया में वहीं सब जात है। ये तू जइहे यार रास्ता की? एक ही ना कारी घाट भात है, ओकी ओकी जइहे। कौनी की? वाह, ओकी बा जौन की रास्ता। अच्छा, बगिया की? हाँ। चला फिर चली जाना, चला यार। चला उठा। कुर्सी ला फाड़ दी। चला। ले बे, फाड़ दी ना सर। सारे ने कितनी देरी घामे में खड़ा करवा रहे, हम ना ले। जल्दी आ बे, जो हाँ। का कर दे बे? भाई, चाहे कोहनी ना बे, सुरती के। हम कुछ ले वो साहब को बुलाओ। जी साहब। सुरती उरती हो, बनाओ। अरे साहब, हम एक मुर्गा पकड़ावा ना, हम कहाँ से लाओ? सुरती कहाँ से लाई? जा जल्दी जुगाड़ कर, सुरती जल्दी चेकिंग लगाओ, कोनो मुर्गा पकड़ाइए आज, जब जाता है, काली घाट भात है। ठीक है, जा। जल्दी जा। ठीक है। जा। यार, पिस्टल दे दे यहाँ यार, हमारे नौकरी पे, लेकिन एक हमका सहूरे ना चलावे, कैसे चलाओ? मारना बगिया में बैठा है, खुदा ना खास्ता, कोनो हादसा हो सका, लेकिन क्या जानकारी ना अब हमका यार। कहो, कहाँ जाता? जाते ही पार कारी घाट में भात है। अरे, हमको लिया चलो यार। लिया चली कहाँ यार, का सारे पैसा वैसा लेना है? अरे यार, पैसा वैसा तो घरे भुलाई गए। तो सारे पैदाइशी कंजूस है। अब चला पैदल लिया, चला बैठा। अरे यार भैया, यार बैठा ले यार। अरे यार भैया यार। ए रोवा, चल बैठ। अरे यार भैया यार। सही बैठू। कहाँ ये कहाँ बैठत ये? सीधा बैठ। अरे यार भैया यार। चला। धक्का दिए न जाते हैं। ठंडे। अरे यार भैया यार। तू उतर जा अब तू। पैदल आवा। अरे यार भैया यार, बैठा ले। देखा था। तू उतर। कबे ई तो अभी तो जाम होई गई एकदम बे, फिर बिलिए है। अरे यार, ई तो बिगड़ ये का चला। अच्छा, पैदल ले चली। तो चल तरो धीरे धीरे हम लावत है ये का। अच्छा, चल। चल। अरे यार भैया यार, no, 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 no। चलो साइकिल वाइकिल थोड़के ठीक लागत है यार। अरे यार भैया, हमरे के रिवाज है, साइकिलो पकड़त हैं। ए, रुक, रुक, रुक। ए, रुक। रुक। कहाँ भागत है रे? कहाँ जात है वो पार? भात है खाए। अरे यार, चेकिंग लाग बा, पुलिस के कैसे धमकी दे? ए, ले चल, अरे यार साहब, न्योता मिला है यार साहब। ले, ले, चला, ले, चल। ए, कहाँ है ना डंडा डाल देता है। टूट जे, फिर भी अरे यार साहब, हमें टूटी यार साइकिल। ले, ले, साइकिल जल्दी, जल्दी ले जाइए, लाख में डाल, जल्दी ले जाइए। अरे यार साहब, यार गोड़ गिरी यार साहब। साहब, 5000 रुपये चालान कटी, 5000 रुपये दे। अरे यार साहब, यार 5000 तो ना आया, 1500 में काम हो जात तो ले लेते हैं। ये मिल गया, 700 था, 500 तू, 500 हम। चल बे, ले लेवा जा, चला, चल। चला, हाँ, चला यार। अरे यार साहब, यार 1000 रुपये ले रहे यार साहब, 500 हेराई, 500 बची है, ले ये न, न, धै ले, जात रहे भाते में। ठीक है, चला। अरे साहब, एको बोहनिया ना भाई। इतनी देर से क्या कर रहे थे वहाँ पर, हैं? साहब, एको मुर्गा मिलबा ना, अब हम क्या करी? किसकी साइकिल है यहाँ पर खड़ी है? अरे, वहाँ पर दो लोग भात जा रहे थे। वहीं पर दो लोग मिल गए, साइकिल यहीं पर खड़ी करा दी है। जेबे में हाथ क्यों डाले हो? अरे सर, ये खजुआत रहन। इधर आओ, इधर आओ। सारा दिन का दिमाग आजकल ज्यादा काम करता है। अरे जाओ सर, पहले। कुछ ना है। पहले दिखाओ ना भाई। गड़िया में डाल दे, जा भाग है। तो भाई दिखाओ पहले। ठीक है बे? अरे सर जी, वैसे कुछ है। साहब, वही पैसवा एटा खड़ा बा, उ साइकिलिया एटा, उहे पैसवा दिहिस उनका। उसको बुलाओ पहले। ए हो, हियाँ आवा। हाँ, साहब बुलाओ। क्या बात है, कहाँ जा रहे थे तुम? अरे साहब, भाते में जात रहे, नहीं तो रे चौकीदार पकड़ लेन हमका। हेलमेट कहाँ है? अरे सर, भाते में जात रहे, ई बगिया में रहे, एक जने आवत रहे, हमका लिया है। कहाँ है वो? वो है, अरे वहीं का बैठा है। उसको बोला कि लेके आओ पहले। तो साला हमको लगता है भाग लिए क्या? चलो तो साहेब बुलावत हैं। पैसा दे दे, हाँ? हाँ, 1000 रुपये ले रहे, 500 दे दे। चलो। चलो। जय राम साहेब। जय राम, जय राम। अरे मुँह खोल। साहेब, बहुत तेज धाह लागत है, बहुत तेज लूक भात है। खोल मुँह, पूरा खोल। निहुर, निहुर सारे। साहेब, ता दांतवा बहुत बड़ा बड़ा है। दतवन सतवन ना करते का? मैं निहुर। आइए, मुझसे नहीं, मुझसे निहुर। काहे निहुरावत, आप पैसा दे दीनन का? मैंने चिन्हे तो किधर आवा? गाड़ी वाड़ी कहाँ रखे हो? गाड़ी मामा ना रखा तो है का? किसके नाम गाड़ी है? इनका इनका 1000 रुपये दे दी नहीं, अब गाड़ी हम लइ जात ही। रुको पहले जरा। धमकी दे रहे थे। कितने दिए थे तुमको? 1000। 500 रुपये हमको दिए हो। ना साहब, हम दिए। कौन दिए तुमको 500 रुपये? फाड़ दिन कया संदत चलेंगे ठेका पे। दारू पिए थे का यार? हाँ यार, भूख लगा। के दिन? जी साहब। जा बंद दुकान जा, तमाकू अमलदार है, तमाकू एक बिंडल बीड़ी और 75 वाली एक थी। जी साहब। लेके आओ, तू जा साथे। हाँ यार, इन्होंने तो नशा करा था। साहेब, गए साइकिल जाई हमसे। हाँ, साइकिल लो। शरबत उरबत पिया दिन भैया, वहाँ उनके प्रीति पाल के बिरहा रहन। जा सुना, मैं जा, जा। टोपी दे दे, घाम लागत है। पहने हो? नहीं दे दे। अच्छा लगा, गुस्सा था। यार, एक काम करते हैं। हाँ। अब तो पाइन गया है। हाँ, हाँ। 500 रुपये बस साहब के लगे है। हाँ, हाँ, है तो। सोई यहाँ चला मार। चला। रुका, एक बार रुक जा। सोई गया है। हाँ, चलो, खड़ी करा, साइकिल खड़ी करा। अरे, भंकर लगा। हाँ। निकाल ला, निकाल ला। क्या? पहले कनपटी के लगे देखा अपने। Oh, no, no, no. का भाई? क्या? का? पैसा ले ले हो? हाँ, हाँ, हाँ। चला, चला, हम आवत ही। एक ऐसे क्या पकड़ ना, भाई? फटका दबावे वाला है, पकड़ ले एक ऐसे। हाँ। दबावे वाला ही। हाँ। रेस भर दे। हाँ, 70 की स्पीड लगाओ। अरे गावा यार। पैसा, पैसा। पैसा नहीं। भैया। हाँ, हाँ। चला ना, आवत होइहैं सारे, बहुत तेज दौड़ा रहे हैं। और चला है, पानी दुकान है, छुट्टा कराइ लीन हो यार। हाँ, हाँ, चला, चला, चला। 100-100, 200 को पूरा 10-10 कराइ ले है, प्रीति पाल के दइ दीन होए। हाँ, हाँ, हाँ। लुटाइ दीन होए, 100 तू, 100 तू, हम पान उन खाइ लीन होए। हाँ, हाँ, चला। सारे ऐसा पुलिसन के तैसे एक झापड़ मार दी थी। अरे, हम दो झापड़ मारे तो अरे, सब पाल दी भौकाल।